बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू बहुत बढ़िया गाना गायो है, अतना बढ़िया गाना गावत हिउ कि का बताई। का हो बिटिया, का करी हम, बहुत दुख भरे गाना गाइत है। घर के खइहैं जनते हो बिटिया, तुसे का कही, अम्मा तहार होती तो कहबो करित हम। अरे घर मा अतना खइहस लगा है हमरे जीव का कि का करी। वही आइगा सोच मा तो हम गाना गावे लागेन। का करी ना गाई तो यही से जीव तनी एक तसल्ली मिल जाए हमरे मन का। अब यही मारे बिटिया हम गाइत है, तुसे का करी कह के हर चीज। अम्मा के अपने तनी पठाई दियो, तब हम उनसे कुछ कहबे आपन बीती। का करी? तो अइबो नाई कि ना, हमहू नाई जाई पाएन घर से मिले कि चली जाई हम मिली आई, तनी सा आपन दुखा तो बताई दी हर चीज सब सहेली से। यही मारे नाई जाई पाएन, बहुत दुख हमरे जीव का, इतना कष्ट है कि का बताई। अम्मा करे कि तो अपने चली जाई, छुट्टी पाई हम, बहुत जीव का हमरे आफत किहे हैं। का हुए बड़की अम्मा, काहे इतना रोवत ही आखिर में यहाँ? अब हम बड़की अम्मा देखो, जाबे अपने अम्मा के यहाँ भेज देबे, और रहत रहिउ घरे तो इतना हँसावत रहिउ सबका, हँसी मजाक सबसे ना अम्मा के हमरे, हम अम्मा से लहतो रहे, लेकिन हमहू सबका हँसाए बोलाए रहत रहिउ, तनिको हमें लगता ही नाहीं रहा कि हम बड़की अम्मा के रही, अपने घरे बैठी ही, चाहे अपने घरे रही, चाहे जहाँ रही। अब गाना बहुत बढ़िया गावत है बड़की अम्मा हमेशा, जब भाई हम कह देई तब भाई हमार बड़की अम्मा गाय देत ही। अब काहे बड़की अम्मा जायो ना नानी के रहिया, हिये रहो, होई सुधर जइहैं। का बच्चा तू जानो, अभी ना शादी ना बियाह भवा है। अब हम तो अब अतने फैमिली में यहाँ हन, तब बहुत ना काम परत है, सब कीन करित है। जब बियाह शादी होई, अपने घर दुआर जइहो, तब जान पइहो कि का बीतत है। हमने कुछ ना, अब जब बियाह कइ देहैं अम्मा तहार, अम्मा तहार पूछा जाचा करत ही कि बियाहवा बिटिवा कइ देई। हम तो सोची थे कि हमरे ऊपर इतना बड़ा मुसीबत पड़ा है, अभी रुकी रहे अम्मा तहार बियाह करती। देखभाल ले ढंग से ना अपन, अब बप्पा तोरे पठाई दे, अपन ना जाए खुद स्वयं देखे भाले, तब बियाह शादी करे बिटिया तहार, नाहीं तो अबही रुकी रहे। जिज्जी, अब हमार बिटिया आए रही तोरे लगे, अब हियाँ पूछिस बड़की अम्मा का होइगा, तो अपने अम्मा के भेज दियो तो बताए देबे हम। तो बिटिया हमार घरे गए तो हमसे सब बतावे लाग कहानी कि बड़के बप्पा बहुत परेशान किहे हैं। तो काहे का होइगा? तो बिटिया हमार बतावे लाग, तो बताइस, तो हम पूछे लागेन बिटिया से अपने, तो बिटिया हमार सब बतावे लाग कहानी कि बड़की अम्मा रोवत रही, फिर बड़के बप्पा झगड़ा किहिन ही इतना कि का बताई अम्मा। हुआँ गाना गावत ही दुख भरा खूब, और रोवत ही खूब, कहत ही हम नानी के रहिया चली जाबे। जाओ अम्मा, तू समझाए दे उनका कि कहूँ ना जाए बड़की अम्मा। ई का होइगा जिज्जी? फिर बड़कऊ बिल्कुल ठान दीन झगड़ा बवाल। बताई थे इतना जीव का खइहस किहे हैं तोरे कि का बताई। अब यही मेर करे चाहिए उनका? और नीक नीक करे चाहिए, खाए चाहिए। पहली बात घर में कमाए लेके आवे, नीक नीक सामान सबका लेके आवे दिए, अपन खाए पिए। और यही मेर उनका करे चाहिए? मैं खूब तपता हूँ, खूब तप ले देवा और का। अरे जिज्जी, शांत होइ जइहैं बड़कऊ, अरे शायद दिमाग उलझा है, यही से हुए झगड़ा बवाल किहे हैं। और शांत सभे होइ जात है एक दिन, और शांत होइ जइहैं वही। अपन मिलजुल के अपन रहो, अपन देखना, वैसे नाय रोवत ही जिज्जी। देखो हथवा हथवा कितना सुआन है, जौन मेर चपरुआ मारिस रे बाप, हाय रे दादा। बताओ, जौन मेर ये मेर मारब हुए कोनो, आ उठाए ली हुए कुछ डंडा वंडा, वही से मारिन हुए जिज्जी हमार। हाय रे दादा, जिज्जी हमार वैसे नाय रोवत ही, यही से रोवत ही। अब के जाई उनके कोनो चीज मली, अतना दर्द मारिन ही, पीठ होत है दर्द उनके कि का बताई, यही से रोवत ही। का करी ललका, जौन मेर मारिन ही हाथे वाथे पहिया, अखिया मार देनी, अखिया हमार ये दे पिरात है पूरा। का करी, जौन मेर के मारिन ही बनवारी डंडा से ना। अरे तनी सा कुछ बोलो, तैसे अपना परेश हुआ करत है, तो उठत है खेते चले जात है। हुआँ से आवत है तुरंत खाना मांगे लागत है। ई कहो जल्दी जल्दी तैयार कर ली थे, नहीं तो हुआँ पता नहीं का होइगा इनके दिमाग में। हुआँ से आए हैं जौन मेर के मारिन ही हमें रातिया में यहाँ कि का बताई। आई गोड़ हाथ हमार जौन मेर के उकर दिहिनी कि का बताई, गांठ हमार फूट गवा है, और हाथ अलगे सुआन है, अखिया मार दिहिनी, अखिया उकरा है बिल्कुल ले, बहुत पिरात है, का करी। यही मेर के गुजर करी थे इनके लगे, कोई और दोसर होत तो गुजर ना कर पावत, चला जात, लेकिन हमहू देखात नाई है जो कि इनके साथ हमार जिंदगी कट जाई, कटी ना लागत है। चुप हो जा जिज्जी, अतना रोवत है कि का बताई। अब हमहू पक्की सहेली हो तो जिज्जी हमार, अब हमहू सबका रोए बावत है। अब तू ज्यादा रोइहो तो हमहू सबे रोवे लगबे। जिज्जी, तेल वेल धरे हियो तो लाओ मल दीन जाए, ठिकाए जाए सब। अरे होई, ई तो लगे रहत है झगड़ा बवाल, होई जात है कभी कभी। अरे होई, सब सही होई जाई फिर। संघर्ष यही मेर के है जिंदगी, सब ऊंच नीच सब काटे के परत है, वही फिर सुधर जइहैं वह। आइ गइउ सभे जुट गइउ, कोई के यहाँ को बलाएन ना हम का, कि यही बलाइस होई कोई से कह के। का करे, एका बलाए हो इनका सबका? अच्छा चलो सभे हियाँ से जाओ तो, तोहू सभे इकट्ठा रहत हो, यही मारे इनके दिमाग रहत है खराब, तुही सभे सिखाए पढ़ाए हो। अब तुका कोई बलावा नाई है, हियाँ आवा ना करो हमरे घरे, समझो? और ये सब घर के मामले में यहाँ तू लोग बोला ना करो बिच्चे में यहाँ। हमारे इनके मामला है, कुछ बात है, तो रहइ दो। देखा तू बहिनी, कवन मेर के गुस्सा आथे, सबका भगावत है। अच्छा तू गुस्सायो ना, उनके दिमाग यही मेर के गरम, रातिन से ना यही मेर दिमाग है इनके, तू गुस्सायो ना। और तू जाओ ठेन से ना, अब हम थाने चली जाब। हम अपने सखी सहेलन से बतुआइत है, तू अठिन का करे आए हो? जाओ घर में जाओ, अठिन जाओ, अठिन से खसक जाओ तू हमरे निगाहे से ना बस। ना अब हम चली जाब जुरते थाने कहिया। अच्छा तू थाने के धमकी देत हू? जाओ तू थाने के जाओ, देखित है थाने वाले का करते हैं। चलो हमहू चलित है साथन तोरे थाने में, यहाँ देखित है तोहार सुनत है कि हमार सुनत है। तोहरो गलती रहत है, सोरहवा आना तोहरे गलती है, वैसे नाहीं तुका मारेन है, बिना गलती के हम नाहीं मारित वारित है, सभे जानत है। तू थाने जइहो तो हमहू चल देबे थाने कहिया, एके धमकी हमें ना दिहो हो।